जे मंगरू रहे, उनका हमरे सब बड़का बाऊ कही, बड़का बाऊ रहबो किए, तो वह खटपटी पहिन के चले, जिंदगी भर चप्पल नाई पहिनिन, धोती और खटपटी बांधे, खटर पटर कीन के चला करें। और उनका एक शौक रहा, एक ठो बंदूक धरे रहे, ओका लइके नीमी के पेड़ के नीचे बैठे और लकड़ी में एक ठो कपड़ा बांध के ओकरे नली में सफाई कीन करें। जिंदगी में कबो वह बंदूक चलाइन नाय, लेकिन मानत है मनई कि जे मंगर का पैदा भा, वो गुस्सैल बहुत होत है, तो वो नहु रहे। अब केहू से कोनो बात होइ जाए तो कहें, "लाओ बंदूक निकारो।" केहू उन्हें बंदूक देबे न करे और कबो गोली चलावे के नौबते न आए। तो मंगरू का ई हाल रहा। चंवारी घास काटत रही, एक जनी रही, और जे बिफई रहे, वो मिस्त्री रहे, राजगीर रहे, तो जोड़े ओड़े अपन घर बनावे, कुआं बनावे, यह कुल उनके काम रहा।